देख रे पेली पंडवा और अदिलवा, तोका सब कराटा देखाई रे हम। दिखा, दिखा, दिखा। रुक, रुक, देखावत ही, देखावत ही। देखे रे हमार कराटा तो। हाँ, बहुत नीक लागत बा। और देखबे, और देखबे? हाँ, हाँ। देख, देख, देख। दिखावा, दिखावा। अबे साले। आ तेरी बहनी की, आ तेरी बहनी की। एहन कराटा देखावे चक्कर में करेहिया पिराई लाग रे। देखे रे तोनहन कराटवा? देखे, देखे, बहुत मस्त। तो का रे, हम टाइगर श्रॉफ से कम ही क्या? कहाँ जानता है? आ तेरी। देखे रे तोनहन ना? हाँ, हाँ। तोहन लोग सिखाई देई? हाँ, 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 सिखावा। नहीं सारे, लड़ाई झगड़ा होत, कैसे तो मारपीट करबे। चल, आओ खड़ा हो, चल। ठीक है। सिखाई। लाइन से खड़ा हो जा। हाँ, बस। खड़ा हो गया रे तोनहन? हाँ, हाँ, खड़ा। देखी जैसे करी वैसे करे। ठीक है, ठीक है। एकदम। ठीक। हाथ आगे फैलाओ। फैलायो? यार। एका कइ लिहे रे तोनहन? हाँ, हाँ। चल अब दूसर। हाँ, चल। पहले लात, पहले आगे फैलाओ। ये। अरे साला। अरे, हमहीं नहीं मारे बे। हमहीं सिखावत तो हमहीं नहीं मारबे तोनहन। अरे, तू सिखावत रहला। अरे, सरवा, हमहीं के मार दिए रे इन्हन तो। हाँ। चल, ऐसे लगा रहो। हाँ, ऐसे रहन ना। हाँ, सावधान। चल, फिर से। चलो। चल, टाइट हो। यो। यो। अब से मार दिए रे तोहन। अरे खड़ा हो रे, खड़ा हो रे, हम का सिखा दे दूसरे के मारे बिना हम। आपस में ना मारे। हाँ, ए, मत मारे। चलो। हाँ, फिर से। खड़ा सावधान। या, गोड़ थाप। गोड़ थाप। या, ठीक। अरे, ए! अरे, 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 अरे। अरे, अरे राम हो, अरे तो सारे मार डारी हमरे बेटौना का। अरे, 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 तो सारे मार डारी हो। अरे, तो मार डारी हो। ए, का हुआ रे, हे, हे? हाँ? हम ऐसे कराटा सिखावत रहे। अरे, तो कराटा सिखाई तो का करबे, इनके पेलबे? कहत रहे कि अगर लड़ाई लगे करा, ऐसे मारा करा। अरे, तो नहीं इनके। अरे, कहूँ तहूँ अल्हड़ लड़कन के साथे तहूँ इंग्लिश मीडियम में नाम लिखाए है, तिया यहाँ क्यों लड़ाई करते हैं? हैं? नशेड़ी एहन देखत है, धन मुँह झुराई गया है, हैं? एधन लफंगे के साथे जौन है टहरत है, तू इंग्लिश मीडियम नाम लिखाए, चल घरे, चल घर, चल घर, चल घर, चल। हे बे, हे, तो अपने सब साथे कराटो सिखात रहे, उनका बाबू मार के लिया चला गए, बहुत पैसा रहा। हाँ, ओकर बाद सरकारी नौकरी करत, ओकर बाप के पास बहुत पैसा बाटे। तब रहन, तब रहन, अब रिटायर होई गए। रिटायर हो गयो, हाँ, तब तो उनके पास 2 करोड़ रुपये पाए होंगे। कहो तोका पढ़ाए लिखाए जाए के मैं जूडो कराटे सिखावत है, हैं? तोर न्याय की नाई हड्डी एक आध थी। अरे कौनो अगुआ आया जाते सारे तोहूँ गोड़मंदन कइ देत, हमरो जिए फुर्सत होत, समझे? मारे यहाँ नरक फाने नहीं है। हम तो कहे इंग्लिश मीडियम में नाम लिखाई दे, हमार भैया कुछ पढ़ लिख के कुछ बन जइही, जूडो कराटे सिखावत है, तोरन कौनो ना, हैं? चूतिया का जनी के हाथ। अरे कतौ सगुए सगुए होते ने का के बताई तोहरो गोड़मंदन करा, फुर्सत कइ लेई हमहू। मारे यहाँ नरक फाने है। पराया है ऐसे खटिया तोरत है, गेहूं काटे के है, हैं? जूडो कराटे सिखावत है, ये पढ़ाई लिखाई तो का हो हम? भैया राम राम। राम राम भैया, राम राम, बैठे। और अरे यह राजू पढ़ाए लिखाए खत्म होत बताउते लूल लंगड़ ले गया, बियाह कराई दे, जिए हमरे फुर्सत हो गया, जाने बहुत खुरापात मचाए है पढ़ाए लिखाए। काल जो घूमले रहन, उनकर एक लड़की बा, बहुत बढ़िया बाटे। अरे रामपुर भाई। अरे बहुत नंबर एक लड़की है, पढ़े लिखे बाटे। अरे ला ला ला, पानी पिए। ए बिस्कुट ना, ना रे, ला जुरी लगा के पी ले, ला पी ले, बस करा। कहा तही? देखते सेट करवाई देते, दे दे दो चार 500 तू खर्चा बर्चा। उहे गुजरत राजू चल कितना दूर आए, हम कहे करवाई दे। तब है ना एक घूंटा पी ले बाबू, गर्मी बहुत है जाने। हाँ, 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 बस करा। ई बतावा, लड़की कितना पढ़े बा? अरे लड़किया बहुत पढ़े बाटे, जानते हैं। अरे मतलब हियाँ से लेके हियाँ तक पढ़े बा? अरे हाँ, ये शुरू करे सतह तक पहुँची बाटे। अरे यार, सतह तक पढ़े बा? अरे और का? ई तो गोबर है, गोबर। जूदे कराटे, अंग्रेजी में पढ़ाई, इंग्लिश मीडियम तक एका कहा है। ले जाए कुल हमार रुपया फूक दे। जाने? करबा ना? अरे बिल्कुल करब, लेकिन लेन देन कुछ बताई दे है। हाँ, तो उसकी बातचीत कर ली, ओकरे बाद देखा। एक चार चक्का देवाई दे है। हाँ। 15 लाख कैश देवाई दे है। घर दुआर देखते ही क्या बना चुना तू? अरे राजू, एकदम नंबर एक घर दुआर है, पंखा उंखा हाँ, लगा है। लेकिन लड़किये रच के टेढ़ो मेढ़ रहे चले, पैसे रच के मिल जाए। जवन हमार 2 करोड़वा बा ना, वही जौने जुड़ जाए। हाँ? अच्छा, अच्छा। तो चार छठ टमटम कइके लिया चला, जब भी ये लिया चला आए। नहीं, नहीं, ठीक बा, अब लेकिन 15 लाख से एक चार या ना, बियाहे के देखत मुँह बाना ऐसा बनवाई लिया गया। हैं? जूदू कराटे सिखावत है। जाना भैया? वैसे बहुत सीधा स्वभाव का लड़किया है, जवन कही थी तुरंत ही मान ले। देखा करवट बदल ले, देखा, देखा था, ना? हाँ। गाय यही गाय। अब उहउ हमका जर्सिन गाय चाही। अरे, उहउ एकदम हाँ, गाय एकदम सीधे स्वभाव, जबान ना लड़ावइ हमसे। अरे, ना एकदम तुरंत मार के खेदब। एकदम बहुत बढ़िया लड़की। ऐसा एक काम करा, खाने घुटाओ पी ले, जा तुरंत ही चट मंगनी पट गया। पता करा, पता करा, बस, बस, बस करा, बस करा, बस करा। तू सुनाई। हाँ। अरे, 500 दे जा, का कपड़ा उपड़ा दे जा, हम तुमको करवा देबे करब। अरे यार, तू पागल भाई है, है ना, तू बहिनी एक ही एक ले जा। जाने? अरे भाई, आज अब चलता ही, अब ये बराती में पहिन चली हम। जा, डन है, तोहका दे देने का। चला ठीक है, हाँ। चलता ही, हाँ। चड्डी बनिया नहीं दे के, जाने? ला, सारे तोहरा जवन है, हे अब हैं, बियाह कई देत ही तुहू अब ऐस। हे हो, लागत है बियाहन खातिर एकर पुलिस पुरवई ढील है। नहीं, नहीं, ठीक है बेटवा, अब की हे तोहका बजाए हम की। और भैया राम राम। अरे भैया राम राम, राम राम। और ठीक बैठा, हाँ, और बतावा। बढ़िया बा। और सब घरे उरे ठीक बा? हाँ, ठीक बा। बतावा तब कैसे हरिया आया है? अरे घर है पछू उरिया, उरिया। हाँ, हाँ, हाँ। एक लड़किया जी ने बताया रहे। हाँ। और बा सरकारी सर्विस करत बा, बहुत बढ़िया लड़किया बा। हाँ, हाँ। वीडियो तोरे हम देखे रहे वहाँ दाएं आए रहे। हाँ, हाँ, देखे रहा भैया। हाँ, तो वही हम कहे अगर करवाई दे, बहुत सुखे रहा, बहुत बड़वार घर आए। हाँ भैया, कराई दे, हमारो जौन बोझा है उतराई। अरे एकदम पक्का घर, सरकारी सर्विस है, 2 करोड़ रुपये पाए। हाँ। हाँ। सब खानदान बढ़िया बा ना? बढ़िया खानदान। पढ़ा लिखा है ना? पढ़ा लिखे एकदम, हाँ। चला ठीक है, तब सेट करावा। ये बार पहले बताए, बताए वो। तब दिन उन बुलावा रखवा, कब बुलावा तब? चला दिखवाई दे, ये लड़की लड़किया आमने सामने देख ले जा, एक दिन बात हो जाए। ये बात हो जाए। चला ठीक है। चला हम बताओ जो दिन। हाँ, ठीक है। हाँ? चला, हाँ, चला फिर चला। चल सही, हाँ। चला। जान था। बहुत बड़े घरे है। बड़वार घर है ना भाई? ए, बहुत बड़वार घर है, परिवार पूरे। अच्छा है ना? ए, परिवार नंबर एक का है। चला, बात देख ले रही। दू तल्ला मकान है, दू दू मोटरसाइकिल, थार खड़ी है, ओकरे दुआरे देखत है। जवन घर लहरात है, और गाड़ी बगल के ऊ घर बा। ये देखा, गाड़ी दू दू खड़ी, थार हुआ, और एक खड़ी बाटे। हाँ, हाँ, बहुत नंबर एक है। वहीं देखा, कैसे खातिरदारी करत है ना वहीं। चला, ठीक है। नाश्ता पानी बहुत बढ़िया। अरे राजू, बहुत मान जान होते हैं घरे हमारे को। हाँ, हाँ। आओ भैया, आओ। देखा, ये घरे आए, देख ले। अरे देख ले, कूलर, टीवी, देखता है, सब लगाए हैं, देखता है। और भैया, राम राम। जय राम भैया, जय राम। जय राम। और भैया? ठीक बा? बैठा, बैठा। ए, बैठा, बैठा भैया। अरे राम हो। हाँ। बड़ा लेट कइ दिहा हो। बहुत गर्मी है। अरे, गर्मी के नाते जानते हैं, वो गर्मी है, गर्मी ही तो बा। जाना? पंखो एक मुँह चलाई दे क्या? नाही, रहाई दे, एक ही पंखा हवा लागा दिखत है। हाँ। पंखा लगवाए बाटे जी। दिखत है, दू दू पंखा लगा। हाँ, हाँ, बढ़िया है वो। ए? एकदम जान लो मौज। बिजली के बिल आ गया, पंख कहाँ गए रे? बिजली बंद है दुल्हन के। अरे पंखो बंद कर दे, बिजली के बिल बहुत आई गए रे। अरे राम रे। अरे यार, पानी नहीं मंगाओ। हाँ, हाँ, मंगा जा। अरे लिया क्या? ए भाई ये, देख वही देख, कुछ बा, पानी सानी ले जाओ। Oh my God! Wow! Oh my God! सारे ओकर से अभी तो पानी ले जाते तो खा ले। हम खा ले, जा। ये सब ये तो तू खा ले, पानी ले जा, खा ले, कह रहा है, हम खा लेते हैं। सॉरी, बड़ा बड़ा तू खा लेता, हम और जल्दी बड़ा बड़ा खा ले। मतलब ये जो, फिर वही बात आ जाएगी, जो गरीब हो ना आदमी, फिर हम मक्खन खा ले। यो साला अपनी आदत से गरीब हो। खा ले। पौवा खाए को कहा। एक बार धोखा खा चुका हूँ, दोबारा नहीं खाऊंगा। ये सारे, अबे तोहन खातिर ना आया है, ना पानी दे खातिर, तोहन कुल खा लेबे। पहले ही खा से। पहले ही खा ले। पहले ही खा से। बेइज्जती करवाई दे तू सबे। पहले तू खाया। ये हमारा साथी है, अरे पहले ही खा ले। चुप। चुप बस। कुछ जिन बोल। बस ले चल बस। ले चल, ले चल, ले चल, ले चल। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? हटा, हटा, पहले इनका से पानी पियाई। इधर भाई, इधर, हाँ। ए, हटा, टेबल के लगे से हटा। भैया, पानी पिए, पिए, पानी पिए। मतलब ये जो, फिर वही बात आ जाएगी, जो गरीब हो ना आदमी, यो साला अपनी आदत से गरीब हो। अरे यार, ये तो नमूना है, बड़वारे घरे ऐसे होत है, मिठाई उठाई नाहीं रखत हैं, बिस्कुटे नमकीन खात हैं, काहे से कि शुगर हो जात है ना बड़का इनके, मीठा खात खात। भैया, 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 अरे पिए, पिए, पिए। ए, ढेर लई आई देन है का हो? कहे रहे ये धान का थोड़ के लावा कर भाई, छूट देही, कुकुर बिलियार खाई दत, तो धान का बताई दिए। ले, तुहूँ ले रख के। नहीं, नहीं, ठीक है, रह दे। रह दे, रह दे, केहू वही फिर से खाई ही जाने, ढाई दे से। अब ले जाबे? अब ले जाबे? अरे रह दे यार, हे थोड़ के ले। हाँ, अरे यार, हो गया। लो। ए, ये समझा कर, फिर केहू आज यही तोहरी सब पिनाए तो फिर उहे करी। ले रहे का धाई गया। हाँ, तो और बतावा, कहाँ है भैया घर? उनका घर बहुत दूर रहा, जानता हूँ। अच्छा, अच्छा। अरे, बहुत नीक मनई नहीं हुआ। अच्छा, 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 अच्छा। अरे, तो बताए है हमार फरमाइश ये। लड़कियों को बुलाई। लड़कवा कौनो टैलेंट टैलेंट है कोई? अरे भैया, ओकरे टैलेंट कूट कूट के भरा है। हाँ। चाय केला सवेरे ओकर नाश्ता है। चाय के साथ केला खात? चाय वही बोर के तब खात है। और एक चीज, सवेरे जब सोई के उठे न, हाँ। पहिले खाना खाए, ओकरे बाद मैदान जाए। और सुन ले, बरस कब करत जानते हैं? हाँ। दोपहरिया सोई के उठत तब। भुखात बहुत जाने। कमजोराई गया है। चला ठीक है, चला। बोलो। अब वो बुलावा आगे, देखा लड़की है। जौन तोका बताए रहे हैं, वो थोड़ा महंग पड़े इसे लिए। अरे, और बताए है? हाँ, वो इनका बताए लेन देन, उनका थोड़ा महंग पड़े, थोड़ा सा दिए। कहाँ बड़वार घरे यार। अरे, लड़के को देख ले, खुदे समझ में आ जाए। भैया, घर दुआर देखे हैं ना? हाँ, घर दुआर देखे समझ ले कि दसों से बिया परती परा रहा आपकी गेहूं में। क्या बात कर? पहुंची न पाए। हाँ, जोते वो पहुंची न पाए। तो इनका मांग वांग कुछ बताए दिया। तू नहीं बताया है? अरे हम तो बताए नहीं, यही अब तोहरे, तुहूँ बताए देबे ठीक रहे, हम तो मतलब इनका बताए के लिए आए। भैया देखा, हाँ। अब भाई 4 दिन पहले एक जने आए रहन। हाँ। 18 लाख देत रहन हैं, हाँ। 25 लाख मांग रहा। हाँ। यही समझ ले कि 7 लाख खातिर खोए के चला गए। हाँ। अरे राजू, चांदी है, चांदी ही है। देखत ना ये सेवा सत्कार कैसे है? हैं? सब कूलर पंखा सब देखत है, सब एकदम टनाटन है, कौनो चीज कमी नहीं आई है। बनवा खाए अपन काव करे के है। और सुने, 5-7 बीघा तो सफेदा लगाए दिए, खेतिया कइ न पाई। खेतिया ना के नहीं, कहाँ कहाँ करी? चार छठ मजदूर लाग रहे हैं, का रतिये की 12:30 बजे भूसा ले गया, पांच गाड़ी गिरे आए ना दुआर पर। तब लोग नहीं दिखाया काहे ना? नहीं, वो नहीं दिखाए, बताए यही होगा। हाँ, तो ठीक है। यही सब है भैया। समझ लगत है बाबू राम भाई के ना पूरा हक तो ये है नहीं। अरे नाही, सही सही बा, मान ले सही है बस। अरे का हे भैया, हे, हे, हे। बहिर ना होई, खतौनी देख ले, खतौनी 231, 235, 266, 372, सब खतौनी देख ले। सकल इस लागत है, भूमि एको बीघा नाम, नाम पृथ्वी पर। यार, कहो ऐसे, ऐसे। नहीं, चला, नहीं। अब वो कहा था तो मान लेते ही हम। नहीं, मान ला, ठीक है, जाने, बहुत बढ़िया है। लड़कियों बुलाई? लड़कियों बुलावा। बुलाए, लड़कियों देख लें। ए, कड़े दिनुआ, कड़े दिनुआ, आवत होए। आवत होए? एकदम सीधा स्वभाव, कोस लड़किन कबहू देखे हो अपने जिंदगी में। अरे लड़की हमारे एकदम गाय, गाय, गाय। चला तोरे बाप चादर। साइड हो, साइड हो, पहले जाने दो। आओ, आओ, आओ। ए, साइड हो, साइड हो, आ रहे हैं, आओ, आओ। दादा। आओ। आओ। हाँ। ये है लड़कवा? हाँ, लड़कवा ठीक ठाक है। जा, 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 हाँ, जा, जा। बताई दिया, समझाई दिया, वही लेन देन है, बाकी ज्यादा बड़ी रकम थोड़ो मांग देना है अपन। अरे राजू, का लड़किया बेचत है? लड़कियो तो भैया पसंद है, कहाँ तक पढ़ाई करे बा? भैया अंग्रेजी मीडियम में पढ़ाए है। हाँ, हाँ। और सब में यह समझ ले है कि फर्स्ट आ गया, फर्स्ट। हाँ, हाँ, आधा नंबर लेके आवत, 500 में 250 लेके आवत है। ऐसे कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, हाँ, कुछ हाँ। अरे, बहुत नंबर पाए तब वो है, ये इनके यारी बगल घर अब फिर खबर बड़े लोग सब है। अरे, ये बगल, ये सब तेज ही बा लड़के हो इनका। चला, ठीक है। और उनके यारी बगल जो वहाँ सब एकदम गोबर है। भैया, लड़कियो पसंद बा? लड़कियो पसंद है, मान जान बतावा, का तब और चाहिए? भैया, ये समझ ले है, बताए तो कबई परऊ आए रहे हैं। अब 25 लाख मांग है। चार चक्का, 18 देत रहन हैं। लेकिन हम कहे, राजू का रोवा बराबर तो ना है, नहीं आएगी। अब इनकर बात है, जाने? गाड़ी उड़ी और ना चाहिए ने? अरे चार चक्का ले ले, अरे तो कैसे चलब हमसे? मतलब 25 लाख नगद तो गड़िया लेबे? भैया, तीन बार प्रधानी लड़ा है। सिर्फ तीन ही वोट से हारा है। अच्छा, अच्छा। और का? चला ठीक है, अगुआ, बतावा तो सेट, चला सेट कराओ, फिर बात नहीं, कराओ, ठीक है। निकलवाओ। भैया, ओका समझे रहे, हाँ। ओसे कम ना होए के चाही, ना है तो लड़के लिए तुरंत चला आओ। ठीक है। अब अहने बताई देते ही, ओहमा से मतलब 4 आना न कम होए के चाही। भैया, बस वही हमार फरमाइश है, बाकी कुछ ना है। और मांग जान ज्यादा है, कुछ कम करा। भैया। अगुआ, का करावा यार? अरे, कम करबे करी, इतना ना है, यहाँ इतना मांगता हो। अरे, का है? ऐसा ना हो, समझा, का लड़के बेचत ही का? ओकर खर्चा मांगत ही, खर्चा, जवन अरे, हमहू का लड़की अरे, जब से पैदा तो की नहीं, कुल हिसाब लिख के धरे यही, समझे? अरे, अब तोहरी के ना, यह भाई, घट कराओ ना, देखा, 100-50 रुपये हमर नाई लिखे, ना पूरी लिस्ट ये, जब से जौने दिन से पैदा भा है। हाँ, कुल लिस्ट लिखे ही। रुक जा, सदियो तू मान ला, बाकी करवाउब हम। अरे यार, फिर सदिया हम मान ले करउबा को, पलंग अवार दूर 4 लाख गवा यार, ज्यादा मांग के ले कैसे होए? अरे कुछ ना है। ऐसा ना होते। हाँ। जानता है, कम कराओ ना, हम उठ चला जावे भाई। नाहीं, नाहीं, कम करिहें भाई। अबे इनके अकेले में आइ बतलाब, हम अकेले में कम करवाउब। तोर सामने भले ऐसे कहता है, वो कम करिहें। नाहीं भैया, कम तो न होए, 4 आना। कम न होए? ना, ना, सवाल ही नहीं। हम उठ चला जा, फिर अपन देखत जाए। अरे, तो कौनो बात ना है राजू, तोहरे की नाई बीसन ठे रोज आवत है। बुढ़वा लागे। भैया, लेन देन में कौनो कमी न होए, लड़किया बेचत ना यही, खाई कमाई भरे के बहुत जमीन बा। चला ठीक है, चला बात कइ ले, सेट कइ ले, चला बतावत है, आओ। भाई, भाई, चला हो गया। चला हो, चलत ही जाने। जा भैया, जा, जा, जा। चला। जा। देखा, घाम बहुत तगड़ा है। ए, पंखा बंद कर, पंखा बंद कर, पंखा बंद कर। लड़कियो तो भैया ठीक है, यह पढ़ाई लिखाई ठीक है, घर दुआरो बढ़िया है, लेकिन यह मांग ज्यादा करत है। नाही, तू सदिये मान ला, जानते हैं, जब दुआरवा बरतिये लेके आ जाइए ना, तो बियाह जबरदस्ती करवाए उठे इनका। अच्छा। हाँ, इनका तो उठवाए दी तुरंत ही। चला ठीक है। उठवाए इनका हटवाए दे, वहाँ से लड़कियो तो करे के है बियाह लड़कियो से। हाँ, हाँ। लड़कियो ठीक है ठाक बा। हाँ, लड़कियो ठीक है। ये का करी बुढ़ऊ, इनका तो हटवाए दे साइड में, चला तू बस। चला ठीक है। जानते हैं? हाँ। हाँ, दिक्कत ना है। चला ठीक है फिर, हाँ? चला फिर तारीख उरीख निकलवाई। Double takedown. अबे मार गए, अरे रिवाइव कर, रिवाइव कर। अबे तीसरा नंबर पर मेरे, अरे साला, यार। रिवाइव नहीं कर रहा है, देखा मार दे रहे हैं साले बंदे हमको। हाँ, फिर से, फिर से। अबे साला तो मैं भी, रुको, रुको साले। अरे साला। हाँ, हाँ। बड़े दीन। हाँ। तोके केउ बुलावत है। रुक, रुक, एक बंदा मार दी, बस, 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 Takedown. जल्दी चला, बुलावत है जिन्हें। हाँ? हाँ, चला। अरे यार, अरे मैं रिवाइव कर साला। चला यार, जल्दी से। अरे यार, मार दिया साला चक्कर में हमको। Takedown. ये यहाँ, यहाँ। मैं खराब की ना। चल, चल, चल। ये कहाँ हमका? चला, चला, हाँ? चला, चला, आवा। ये यहाँ। आवा, ये नहीं है। ये यहाँ। इन्हें सब बुलावत रहे। हे, हे, भैया, रुका, रुका, रुका। हाँ, हाँ, का भैया, का बा? तार नाम करे दिन है? हाँ यार, हमरे नाम है, का बा? तब तो फिर। हाँ। होशियारी ना, होशियारी ना, चाप दे। चाप। चौना ना, जैसे सीधा। का? अरे, होशियारी ना रखो, पहले खड़ा हो। चला, चला, पहले खड़ा हो, खड़ा हो। चला, पहले चला। का भा भैया? चल, देख ना, चला। अरे, कहाँ लिया चलता हमका हो? अरे, चला, ले। अरे, कहाँ लिया जाता है भैया? ले, चला, होशियारी ना, चल, चला। कहाँ लिया जाता है? चला भाई, ले। बोलिए ना। मार, होशियारी ना, मार दे पक्का। चला, चल, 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 चल। अरे, ये कहाँ लिया चलता है यार? चलो। अरे, बताए देते यार, नहीं हम चल। कहाँ चली? कहाँ यार, दूसरे लिया जाता हम? चला तक ना तू। ए भैया, ए, यार, ए। का बा? अरे यार, तो साहब लगा एक नंबर का ले यार, रुका रहिए। अच्छा, कर, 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 पहले कर। हाँ, कर। सुबह हमारे लाज लागत थोड़ा, बाहर जा, जा, ए, जा। चला, हल्का समझ यार, कर भाई। ए, यार, ये, ए, यार, ये, ए, बाहर लखा यार। ए, यार, लखा यार, ए, बाहर लखा यार, कहीं ले। ए, यार, लखा यार, ए, यार, लखा यार। ए, ए, भागत आ रे। ए, पकड़, पकड़। पकड़, सारे गोली मार दे, रुक जा, कहाँ कहीं? रुक जा, कहाँ कहीं? गोली मार दे। चलो, पहले चलो, होशियारी ना, चलो। चल, चल, चला। चल, होशियारी ना, चल। अब मुँह तो ना दे, भागो ना दे, चड्डी मांग दिए बा, चले। अरे यार, ये? हाँ? देख, अरे यार। भागत है। हाँ? बहुत चतुर बनाते हैं। ऊपर फायर करे रहो, फायर करे रहो, ऊपर फायर करे रहो। अरे यार। चलो, चलो, चलो। चला, चला, पहले चला, चला। होशियार ना, चला, अरे यार, पहले। हे, हे। हाँ, हाँ। हे, वाह, घूमी जहाज जा। कहाँ, कहाँ, कहाँ? वाह, वाह, वाह। कहाँ? ए, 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 यार, ए, ए, बहुत तगड़ी पलट, चला। अरे यार। पकड़, पकड़, पकड़। बहुत चूतिया बनवाते हैं, हाँ? अब ऐसी ज्यादा बोलबा, गोली मार देता है। हाँ? अब छोड़े ना जाए, हगे जाए, मुँह तो जाए। हाँ, घूमी जहाज। घूमी जहाज का फाड़ ला, हाँ। फाड़ लिया जात है। फाड़ ला, लाड़ दिखावा। चल, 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 चल। ओ, जबरदस्ती का शादी हो, चल, जबरदस्ती सारे, दादा, 20 लाख रुपये ले सारे। चल, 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 शादी में 20 लाख रुपये हर बार मांग। हमसे फ्री में शादी करवा दी सारे। चल, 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 सारे, चल। सारे निकले दिन गोली मार दे। एक डाके दिन गोली मार दे, मैं तो खड़ा रह बस। वाह, वाह, बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काम करे लई यार, भाई। जा, ऐसे पंडितो उठा ले आवा, अगर ना आवे ने, गोड़े हाथ में गोली मार दे, हाँ, गोड़े में, सब कराके लेके आवा। जबरदस्ती इनका तुरंत शादी करवा, इनका हम तैयार करवाओ, तैयार। ये क्या हुआ? शांति से बैठे रहो यार, वार जिन करे। ना भाई, तोहरो मरवाई देब गोली, गोड़े में काट के। ए, पंडित, ए, रुक, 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 रुक। ए, पंडित, रुक। का बात है? तोहका शादी करा का है, अब्बे के अब्बे। अरे, ई केस भइल सरवई हो, अबे दिशा मैदान नाई की नहीं। अरे, वो कुल हम सुन ना जाने, अब्बे चल, अब्बे। ते ई कौन जबरदस्ती है यार? ना चल बे। अरे, देखा ते हम मैदान करे जात है। अरे, चला मैदान, मैदान बाद में कैले दबाई ले, चला। चल, चल अरे पहले। राजू, अरे टट्टी तो कराई दे। चला ना, गोली। अरे भैया। सब मंत्र काम करे। अरे भैया, बिना बाबा के कह डाल, चल, फेंक, चल पहले। अरे भैया, ई कौनो चल, पहले सद के अरे दिशा मैदान ना की नहीं लड़के। दिशा मैदान अरे यार। भैया, ये सब बियाह तो ना ही देखे रहे। चल सर, चल सर, चल। चल, चल, चल। अरे का भैया जजमान? अरे जजमान, अरे बहुत बड़ा पाप करवावत है हमसे भैया। बोला जी महाराज, अरे भैया। लगाओ, लगाओ। ये खड़ा हो, अरे खड़ा हो। ये एक मिनट, यहाँ लगाओ। ई जबरदस्ती बियाह जिंदगी में पहली बार करावत है। लड़की लिया है, का होता है? बैठा। अरे उसरा दिन तुहार नसीब जागत है, समझे? अरे हमरे बाबू हमका मारी गई, अरे रहुआ। अरे हमका तो टट्टी न्याय कराई दे। बस, बैठ जा ना। अरे जजमान जल्दी करता, प्रेशर बन गया है, का बताई भाई। बैठ, इधर बैठ। का रे, तनन हमरे दोस्तवा रहे ना? लाओ भैया। सारे तोका सबे बहुत मारा, रुका बे। अरे भैया, हमका टट्टी नाहीं करे जाए देहन जाने। ला जजमान, अच्छा तो ला। ला, ला। ले, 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 ले। ले भैया। अरे तोहार तो चाँदी है, ले भैया, ला, ला, ला। ला, ला। ला, तू ला। हाँ। हाँ ना? हाँ। ला। अगरबत्ती हाथ में ला। पकड़, पकड़। भैया, माला वाला लाई है? हाँ, वरमाला मंगाओ, जल्दी मंगाओ भैया। हाँ, भले है। चला। हाथ जोड़े राजा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजम्बूफलचारुभक्षणम्। सैया मोरा धई के कोरा, घोड़ा पे चढ़उबा, चाँद के पार लेके जइबा, स्वाहा। जजमान, एका हिम डावा सब। ए दुल्हन हिम तू डावा। अब ला। ला, वरमाला ले, तू उनका पहिने, तू उनका पहिने, ना पहिने, हम ना पहिने। ए, ए। अरे भैया, पहिन ले, हमरो टेम्परेचर बना है, टट्टी करे ना जाए दे हैं। पहिरिया बा। ए दुल्हन, पहिरिया जे, हमहू चली, प्रेशर बन गया है। हम ना खड़ा हो, हम ना खड़ा हो, हम ना खड़ा हो। अरे खड़ा होइ जा, नाहीं धोतिया में होइ जाए। जात रहे मैदान भैया होला। चल, माला पहना। ए दुल्हन, ते माला पहना। बियाह संपन्न होइ गया, टेम्परेचर बढ़ा बा, अब हम जात ही, अब एक सेकंड न रुकब, ठीक? अरे राम हो, अरे राम हो। देख्या, तोह कहत रहे भइयो, सदिये मान ला, सदिये करवाए दिन, देख्या कैसे? अरे त 20 लाख मांगत रहे ना। बंदूकी के नोक बियाह कराए दिए भैया। देखे, खड़े खड़े दुइ मिले के बोलाए, बंदूक उठवाई लीन, देखत है। अबे ऐसे जिन समझा, बहुत शादी से करवाए दीन है। अपने पास इतना चेला है ना, खर्चा बर्चा कई खियाए पियाए उठवाए ले जाई थे। लाओ, और 20 लाख बचे कि नहीं? 20 लाख बचे, लोग दे कुछ खर्चा खाए पिए के ला। लावा, ला, एंजॉय कर ले। अबहीं दे दिए बोधन सब, अबहीं जात ही ना, अबहीं दे दिए वो। बंदूकी के रुपये फ्री में बियाह होई गे, देखा, लालची रहन सारे। अरे तब हाँ? चलता ही भाई, मिली उनके बाप से, कह दी 20 लाख लेहा पाया वहीं। तब? चल रही, अभी काम करा, लेकिन विदा करवाओ पहले यहीं से। देखा दामाद, हमरे बिटियो से कौनो गलती होए माफ करा, विदा कइ देत ही, आ कौनो चीज कमी ना होए के चाही, ना आज फिर गुंडा ले आई का हो। हाँ? हाँ, पहले अबकी पिछवाड़े से डाल के खड़ा कराई दे भाई। अपने बाबू को पहले समझाई दे हैं। जा बिटिया। लिया जा इनका साथ, लिया जा, लिया जा, जा। पकड़ा, लिया चला। जा, लिया जा। लिया जा। लिया जा, तू जा, लिया जा। चला। चलता ही माऊ। जय चला राम। फिर चला, चला। कौनो बात हो तो बताया, हाँ? चला, ठीक है, चलता ही देखी। देखिया? का भो? करवाए दिन शादी, 25 लाख रुपये मांगत रहा तू। के शादी? बेटा? के शादी? अरे बेटौना तोरे। अरे उ तो गरहा घूमे टहरे राजू। आवत होए, आवत होए। हैं? मोटरसाइकिल चलाए जल्दी, उ चार चक्का से आवत होइए बुक कई के। नहीं। भाई देखा भाई। अरे मोरे रमाऊ। आवत होइए। खेसकड़ाई जिन करा। 20 लाख लेहा। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। हैं? ई का होई गयो हो? अरे बाबू। का रे? अरे अरे सर, बके का लिया क्या बात? अरे जबरदस्ती बियाह करा देन बाबू। अरे सर, हमरे 25 लाख दे के मारे खो छोड़ दो। अरे बाबू, बियाह करा अरे सर, बियाह कई के लौट आया है, बियाह कई के लौट आया है। हट जे, भाग, भाग हमरे घर से, भाग, भाग। अरे, मारे है नरक कई दिन है। कहो काव, काव सपना देखे रहे, बड़का डीजे ले जाओ, हे ले जाओ। अरे, अरे, अरे राम हो। भैया, यह वीडियो बनावे के एके उद्देश्य है कि दहेज मांगे बहुत बड़ा अपराध है। हाँ भाई। कि गरीब दुखिया के बिटिया के इतना दहेज मांग सतावे के ना चाही।